जल्दी जल्दी हवनो चले लागे, नाहीं तब्बे कुल यहीं गिर जात है। एक तो जवन मौसम भगवान कइ लेत हन न, धूपे वाला, पूछा जिन। हे छोटका हो। का भा दीदी? का बताई यार, बहुत ज्यादा टेंशन होत बा हमरे। का भवा? अब तोहसे तो कुछ छुपा ना बा, अब का बताई हम? का बा, फोन ना आई का? उठौते नाहीं हन फोन में। का कहत है? का कहत बा? फोन काट काट देतन, काट काट देतन। अब हमरे गुस्सा लागत बा, फोन पता न काहे उठावत हन। कब्बे को 1 घंटा होइ गया हमें फोन लगावत, मूड ना खराब होई? दूसरे नंबर से नाहीं लगाऊ? दूसरा नंबर कहाँ बा? अपन वाला फोनवा दा हमें। नाही भाई, हम आपन ना देबै। हमरे जने जान जाई तो यहीं हमका मार फेंक देई, आई हो। अब हमार जीव कहत बा ना कि हम घरे छोड़ के चली जाई। आई मोरे माई दी, तोहई समझ में आवत कि ना कुछ? हमरे कुछ समझ में ना आवत, छोटका जान ला बात, हमारा बहुत गुस्सा लागत बा। अच्छा चलो चली, बैठा तब बतियात है। तू तो एकदम पगलाई गई हो। तू समझत ना हो, तू कबो प्यार करे हो तो तुम्हें पता चले। रुको 2 मिनट यार, रुको, लगाई दे पहले। देखो तो काट काट देत हन। काट काट देत हन। चला आई हो, चला घर में बतियइबे, यहीं केहू सुने तब हमहू मार खाब तोहू आई हो। आवा, तहार दिमाग एकदम खराब होइ गवा बस। आई हो, गदेलो देलो भी कुछ अपने सोचत हो, केवल तहार अबहिना केवल उठई भर तहार, अपने आगे केहू सोचते ही नाहीं हो। जिंदगी भर गदेले बिना सोचब का, हमें बिना के सोचत, पहले ही बतावा। नहीं, तब कथा पैदा कैलू है। वो तो अच्छा, दा मोबाइल। रुका यार, रुका रहा यार। अब भाई फोन जिन लगा, हम अब बताई दे, तब बताई देत है। तू अब बताए दे, चाहे कुछ भी करे, अब हमार मूड खराब बा, तू चाहे जैसे बोले, अब हमें नहीं फर्क पड़ता है। हे देखा। अब फोन उठावे तब हमें नहीं बताई हम। अब हमरे बहुत गुस्सा लागत। और तहार बिटिया बेटौना कहाँ जाई हैं? जहाँ जाए को जेकर हन जाइए, वहाँ हमें का ले। नहीं, तहार ना रहन, तोरे बिदु होई गए हैं। हेलो, यार गुस्सा मत दिवावा करा, जाना कि नहीं, हम 2 घंटा हो गए तो फोन करते, कहाँ आया तू? तू करबू अपने मनई के, जब ना हमार कहा सुने का, तब का हमरे लगे चली आवत हो? ये उठा ले, उठा ले। हेलो। हाँ, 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 हेलो। तू इतने देर से हम फोन लगा, 2 घंटा हो गया मैं फोन लगाए, तू कहाँ आया? अरे यार, बाथरूम में रहे यार। तू वहाँ हगई में परेशान ना, यहाँ हमार दिमाग खराब है, 2 घंटा से हम परेशान फोन लगाई के। का बा बतावा? का बा, अब हम ना, हम देखे एक बात बताऊ, हमें ना अब ना रहे भैया, चुपचाप चला आवा तू, हमसे बात करे के बा। हम कुछ ना जाने, तू आवा हमसे मिले, ठीक बा? अरे करेजा, हमरा तो जीरा तड़फड़ा तोहे मिले भी दू। का तड़फड़ा तड़फड़ा हो तो एक फोन जात ना दन से उठाई लेता है। अरे का करी, लेकिन सेठवा सरवा हमार छुट्टी ही ना देता ना। अरे लेटरिंग में कौन सेठ तोहार लगा बा? अरे यार, खाली समझ ला कि नहीं, हम बहाना ले ले जाई थे, थोड़ी सी बतलाए भी दू। बतला, और एको फोन उठत ना, जान हम फोन सोन तोड़ फेंक देब। नहीं फोन, अरे समझ ला, फोनवा तोड़ देबू, तू हमार दिला तोड़ देबू, ये जान दिला तोड़ देबू। हम अपन चार चार लड़के छोड़ के तोहरे संगे हम आवे बिना तैयार है, पर तू बहुत अच्छा करतब करत हो की। छोड़ के तू चुप रहा। के पगलियस कचर कचर करता है? अरे हमरे देवरान है ये। वो का जाने प्यार क्या होत है? वही बात ना। नहीं तो वही सब प्यार करत गा। देखा, हम कुछ जाने तो आने नहीं, तू भतारे से नाई प्यार कई पावत हैं। भतारू लाए रहबो के चाहिए, ठीक है? हाँ, दू ठे गदेला होई गए, नाई रह लायक। करिया कलूटा है, वो तो धोखे से होई गया। धोखे से होई गया। सुना पहले यार, कुल बात छोड़ा, तू आवत है कि नहीं हमसे मिले? अरे करेजा, हम तो उबई करा, तू इतना काहे उतलान हऊ? उतलान हम ही नाते, हमार मूड बहुत खराब है, 2 घंटा से फोन ना उठावत है। अब तो फोनवा उठाया ही ना, बतावा। तू आवा हमसे मिले, देखा हम ना एकदम परेशान हो चुके हैं, जाना कि नहीं? और एक तो तू और परेशान होते ही हऊ, जवन बार बार फोन करत हूँ, मेहररुआ हमार लागत है, हमोक मार निकाल दे। कहाँ मेहररुआ तू जाना, ठीक बा, पर हम कुछ जानित ना, तू आवा हमसे मिले। आई जाई? हाँ, और नाही तो हम बताते हैं, तू जहाँ रहा था ना, हम बैग वैग पैक करब, वहीं लेके चली जाओ, फिर संभारत। नहीं, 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 नहीं। हाँ, तो फिर आवा मिले। हाँ, हाँ, हम आउब, लेकिन यहाँ आई जाबू तो पूरा हमार पोलिये खुल जाए, घरा वाले हमार जौन बाप बना जमीन जायदाद से एकदम बेदखल कई दे हमें। बेदखल कई दे तो हम का करी? कहाँ लेके रहब तो हैं? अपने नाम कराए ले ना। उहे सोचत ही। त हम कुछ जानत ना यार, तू मिले आवा जाना कि नहीं, हमार मूड बहुत ज्यादा खराब बा। सबर करा, हम आवत हई। सबर नहीं होता, तू सबर करत है का? हे देखा, काव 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 खुद हमें लगे चली जाई। तू हट जा, जाओ, हट जा। ये आए रहन हमसे बतियाई आई हैं। तू चुपचाप बैठी रहा। चुपचाप बैठी रहा। बर्रे चबाए हैं का तोहरे बगलिए जे? ओ हमसे जरत हैं, जाना है। हाँ? जरत हैं। जरत हैं हमसे। हाँ, बहुत अच्छा करतब करत हो ना, तोहे देख के जुड़ाबै। अपनो सुना, जब अपनो करते ना, तब ना ऐसे टर टर करते हैं। हमें जब जान गए हैं कि हाँ, हम हाँ, गदेला हवा के बाद तोहे तो खुद केहू करबे न करे। करबे न करे। तू आवत है कि नहीं? अरे, हम तो अउबे करब। कहिया अउबे? तू जहिया कहा तहिया आई जा। हम कहत है तू आ जाई, बैठा संझा के सबेरे भाने से आ जाया। आ जाई? हाँ, तू आ जाई बैठा। मतलब सूरज निकले से पहले तू हमार चेहरा देखे चाहत है? अरे बिल्कुल, हम सोची त आँख मीजी, आँख मीजते ही आँख खोली तोहरे चेहरा दिखाई। अच्छा, चला ठीक बा, हम जरूर आउब। जरूर ना, जल्दी आवे। अरे तो यार, छुट्टिया होई देबू? छुट्टिया हम ना जाने, कुछ ना जान ला, हम तोरे बदले हम दूसरे के अउ लेने आले, फिर चली जाबे संग लगते। तू ना कर। हमरे सिवा और के का लेने आले लेबू? जब तू ना सुनबत का करब? हाँ, चलो ठीक बा, हम आवत हई, ठीक बा, शाम का आवत हई। शाम के ना, शाम के बैठे, सबेरा ही आवा। उहे, समूह गड़िया बैठब तबे सबेरे और त आ जाब। हाँ, ठीक बा, जल्दी आया, अगर ना आया ना फिर जान लिया तू। अरे नाही करेजा, ऐसे तू इमोशनल मत होवा करा। तू जानत ना है कितना हम फड़फड़ात है, तो मिला मजा नहीं आए। नहीं फड़फड़ा जी ना। टेंगना होई जे का कोई मछरी भई है। तू चुप रहा। तू चुप रहा कर तू। आवा जल्दी से। अच्छा चला रखा, हम काम कर ली जल्दी जल्दी और फटाक से शाम के गाड़ी पकड़त है, खटाक से काल आ जात है। पक्का ना? पक्का, एकदम पक्का। हमार कसम खा। हाँ, हाँ, नहीं करेजा, तोहर कसम ना खा, तोहरे कुछ हुई जाए तब अपन कसम आ जाओ। इतना प्यार करत है? बहुत ज्यादा। चलो ठीक बा, हम इंतजार करत है ना सबेरे के। तू लागत पढ़ाई ना जात रहो, ये प्यारे पढ़ाई जात रहो। बाय। Bye, bye. Bye. हाय रे माई रे। हट जाए, आई हो। बहुत अच्छा करतब करत हऊ ने, हाय माई रे करत हऊ। तू तो हमेशा सोलगत रहत। सोलगत हऊ, दू ठी गदेलन के बारे में ना सोच, जहाँ जाबू ना, कल से थोड़ू रहबू तू। तू गिनती भुलाई गया का? चार ठे हैं। हाँ, चार ठे हैं। दूर दूर करे, दूर कहाँ चला गए? दू ठे हैं और दू ठे जौन हैं। दू ठे तू संभारू ना, हमरे गए हुआ। हाँ, मैं पैदा ही करे है, का हम संभारब? काहे? काहे? अपन लई जाऊ जहाँ जाऊ, हमरे मुड़े माथे जिन छोड़ जाऊ। हम जाब अपने वाले संगे, ओकर हम अपन लड़के हो आऊ। बड़ी की दू जन चार ठने संभाले नाई पथाऊ, 2 दिन 1 महीना हुक लगे रहबू, फिर हुक बढ़िया कतहूँ देखाई जाए, हुक तो हुक लगे मटक के तू चल देबू। तू ज्यादा ज्ञान जिन दे। तोहार करतब जानत नाई है हम ना। ज्यादा हमसे बड़बड़ाओ ना करा कर, जानू नहीं। या देख, चार चार लड़के के महतारी होई गए हैं, इनका अबे जवानी छाए बा है। ऐसा तो मेहरारू के फूक दे बरी जाए। आवत हिन हमरे लगे। का? यहाँ आवा। आवा, आवा। कहाँ जात हो हमका ई सांप के लिए आई के? चला काम बा। काव काम बा तोहई? काम हम तोहई बतावत ही ना, बताई ना, मिले ही आवत है ना। चला यार, प्लीज। अच्छा, हम ना जाबई ओबई। तू आई हो। आई हो ना, चला। तू पाप करत हो, हमरा ऊपर पाप लदबू, हम ना जाबई। हमार बात के सुना, तू ही खड़ी होके ना, बड़की दीदी के लखत रहो ना, तो आ जाए, बहुत गड़बड़ हो जाए। औतिन तोहई कुछ दिन तब सही तू चुप रह। और वो आवत है, देखी। वहाँ देखा। तू ही खड़ी रहू ना। जा, हम यहीं चलते बैठे। बैठा जी ना। हम बैठे भाई। बड़की दीदी के लखत रहू। हम बैठी रहत है, जा। लागत एकदम से दिन निकल जाए, अबे यहीं में। हे, हे, कैसे है? हाथ के मिलावत गले लगा। तू देखत नहीं? नहीं, हमरे जन देवरान रही ना। हाँ। अरे, वहाँ देखो, वहाँ कोने देखत है ना? वहाँ वहीं बैठाई के आई है। जवन ज्यादा बोलत ही ना इनका। ये तो बढ़ा जात है यार। अरे। रचिए झुकत है, झुक रचिए। अब ठीक बा। अब कैसे, हाँ, तू इतना फोन ना उठाता ना, हमरा गुस्सा लग जात है। अब तोरे चक्कर में नहाए धोए ना आए रात सबेरे से, कल से यार हम भुलाए जाते तुम्हें देख के। नहाए धोए सबेरे में आवतू तो अनर्थ कइ देतू। महकता। आहा, सेंट, कोबरा सेंट मारे हू का? सेंट ना, पसीना गंधात पगला ही है का? तोहे सेंट पसीना कुछ समझे में नहीं आवता। इतना दिन मिले होई गवा, कुछ समझे ही नहीं आवता। सेंट है कि पसीना है हमरे? है ना? और का? और कैसे रहा यार, तू तो बदल गया है यार एकदम। तू ये हमें बताओ, अच्छा लागत है कि नहीं? बहुत अच्छा लागत है। तोहू भी ले आई है। अंकल, चला ठीक बा, तू हमें याद नहीं करता। मोबाइल पहले रखा जेबा में। कहो हे, का करती हो हिया? हे नहीं बहुरा, तै क्या है? ए भौजी, इनकर आधार कार्ड आए रहा, वही दे आए रहे। अनी है के घुमा। हे! आवा, आवा तो कहीं खन के गाड़ न देई ना, तो हम अपने खानदान के पैदा नाही। मरी काटू नाही तो तोरे हियाँ माई बहिन नाही बाटी, जौन दूसरा मेहरा। का बा दीदी? के रहन मन साथे जौन आई रहन? हे दीदी, हम का जाने? सही सही बताओ छोटका के रहन? हे दीदी, हम ना जाने। देखा, हमें घरे सबसे बड़ी जेठान है, ओकरे बाद में हमार जिम्मेदारी बनत है, के आवत है, के जात है, का करता है, बोला जल्दी। दीदी हो, हाँ, बोला, बोला। के रहन? हम बताई देबै। बताओ जल्दी के रहन? ए ना दीदी, जो है ना खनी गाँव के बगलिया के लड़किया ना है, उही बतियत रहे, इनका इतना हरकत है, सूझा रहन का? हाँ, और का कहत हन, कहत हन, हम चरहाव लड़का छोड़ के हम ओकरे संगे भाग जाबे। अरे मोरी मैया रे। इनका कही कहो हे, तू ई गुड़ खिलावत या, तोरे लाज नाई लगा है, ई कुल करत? अरे इतना हर के दीदी समझाए, इनकर हमार कहा नाई करत हन। छी, छी। तोरे ऊपर ना तो मेहरारू कहब मई जौन है एकदम खराब लागत आई। अरे कम से कम अपने बारे में ना, कम से कम अपने नन्हेरुआ चार ठी बच्चन के बारे में तो सोच ले होतू, उन्हन के जिंदगी का होए, हाँ? बहुत सोच ले दीदी हम, ठीक है? देखो। अपन समझी हो। ऐसे हम उनसे प्यार करी, हम उनके संगे जाब, सीधी बात। देखा, ई प्यार मोहब्बत ना छोटका कुछ नाहीं होत है, समझू? अबे तोरे ऊपर भूत सवार बा, तोहे बहुत नीक लागत आए, लेकिन जैसे जैसे तोहर दिन बीते ना, जैसे जैसे दिन निकल जाए ना, वैसे तोहे फर्क पड़े कि का होत है, हम कितना बड़ा गलती करे का। चार ठने लड़का बहिने छोड़ देते, नहु के अगर ना रही पाई ना खर्च। का? अबे समझ में ना आवता तोहरे। देखा छोटका, हम बड़ी जुठान होई के नाते, बड़ी सास होई के नाते तोहे समझावत हई कि ये कोई भला है, तू रास्ता चेंज कर दे, सुधर जा। देखा अपनी लड़कियन के पढ़ावा लिखावा, उन्हन के लाइफ देखा सुधरे के, समझू? ई कुल में कुछ ना आई ना। मनसेधू ऐसे होथिन, तोहे लंबा लंबा फेंकिहीं, ओकरे बाद प्यार मोहब्बत के चक्कर में ले जाई, तोहे यूज के फेंक देही, काल के छोड़ देही। वही कहथिन ना, धोबी कुत्ता घूर के ना घाट के, वही तोहार हाल होइ जाए। ये सब बड़ी ही समझावत है, समझ जा। सही में आगे दीदी। हम कुछ ना कहब। सही में दीदी? हाँ, सही में। दीदी, इतना समझा तोरे कुछ कनघट होत नाई। अगर तू समझदार होबू, समझ गई होबू, हमें ज्यादा समझावे के नाई दे। चलो, मरा ही। आवा। हे, हाय दीदी, जौन कहत रहे ना, हमें बात माने के पड़े। हमार नान नान लड़कन की जिंदगी खराब हो जाए अगर हम गलत कदम उठाई दिए। हे, फोनवा तोहर हमरे जेबवा में चला गया रहला। हमें ना चाहे तोहार फोन हो, तू जा लेके आपन फोन। काहे ना चाहे? बस ना चाहे, ना चाहे, जा तू। अरे तो बतियाबू कैसे ना चाहे? नाही, अब ना बतियाब, हमसे गलती होई गई बा, बहुत गलती काम करत रहे हम। कुछ याद बा? कुछ ना याद बा। तोहरे नाते हम 4000 रुपये फ्लाइट टिकट कराए के आई ही बम्बई से, जान ला। तू आई है जैसे वैसे 4000 और लगाए के वापस चला जा, पर हम तोसे अब ना बतियाबे, जा। मतलब धोखा? हाँ, धोखा ना है, बस देखा हमरे लगे नान नान लड़कियां हैं जाना, अब ये सब करब हमें अच्छा ना लगता। अरे तोहरे लड़के, हमरे तो लगे मेहरारू बा, बाप महतारी हैं, बेटवा बाटेन। तू अपने परिवार में खुश रह, हम अपने परिवार में खुश रही, हम गलत कदम ना उठाउब। होई के दिखाई दिहू? हाँ, जा। ला मोबाइल ले ले। नाही, हमें ना चाहे। ना ले मोबाइल? नाही, तोहार तू दिए रहा ना, तू अपन लेके जा। जा, अब हम कबहू न मिलब तोसे। समझ गए। प्यार केहू से ना करे।